गाड़ी बनवत रहे। दे। का? दे पैसा, अउ का? हमरे लगे मिठाई ले जाए के पैसा नाहीं ना, कहाँ से हम इनका दी मिस्त्री के पैसा? भा तू जा तो तू देबे। एक बार तो शादी हुई, हम जाते हैं। कैसे ना होए? ना होए शादी अब। भाई मार हो जाए माता, बता दे। का तू मार के देबे? हमार गाड़ी चल। शिवम, कहो भैया शिवम, निकरबे यार, इतनी देर होइ गया तोहका बुलावत ही यार, 10 घंटा। का बात चिल्लाता है यार, सोहू ना देते हैं। अरे यार, सोवे से जरूरी ज्यादा काम बा यार। बताओ, कौन जरूरी काम बा? अरे यार, तोहार गड़िया खाली है कि नहीं? ना यार भैया, खाली ना है। अरे यार, इस तरह ना कहा, नहीं जान लेना, बहुत गलत होइ है हमरे साथ ही। गलत होइ है? हाँ। तो यार भैया, खड़ी बा। तब का झूठ बोलता है? हम कहता नहीं, मजा ले ली। मजा ले ली जो ना, तो ऊ कहत ही। हाँ। ये गड़िया खाली हो, एक जगह चले का है यार तोका। कहाँ यार? अरे यार, कहाँ बताइयो, चले का है बस ये जान ले। का बता, गर्लफ्रेंड भाग गया का? अरे तो दिमाग सही का गोला बता देत ही। हाँ तो बताओ ढंग से ना, फिर तू अपन मिला के बोलत है जैसे लड़की। अरे वो जानता है, आज चले का है लड़की देखा। लड़की देखा? हाँ। हाँ यार, चलबे फिर। हाँ, हमरे ताई, तोहरे ताई ना है। यार, हम सोची हमरे बरे कहत हा। नहीं यार, हमरे ताई दरअसल जानता है। हम जीजा कहे रहे अपने ने, तो ना कह पानी कमत ना, तो हम खुद एक जगह देखे, वही देखे चले का आ जाए। ठीक ठाक ही नहीं, नहीं, तब की देखे रहे लंगड़ी अंधी रही। अरे, तो जबान सही कह बोले, बता देते हैं यार। सही है, लड़की एकदम मस्त है। फोटो देखे रहे, बाकी अब चल के, अब वहीं चलते देखा है ना। हाँ। चल, सेट होइ जाए, हमहू अपन सेट कर लेब काम। अरे यार, आरी बगली हुआ ना, तोहार ना कहा। हाँ, तो उहे कहत है, हमेशा दिमाग सही कह बोला करा, बता देते, नहीं फिर गलत होइ जाए तोहरे साथ ही। नहीं, गलत ना हो देबे, चला, चला। हाँ, तो हम तैयार होइ के आवत है, कहाँ मिलबे? यही तिरहा मिल लिया ना, कहाँ घरे चली तोरे? घरे ना, हम तो कहत ही, वही कच्ची सड़किए पे खड़ा रहा गाड़ी लेके, हम तुरंते आवत है तैयार होइ। ठीक है, तुरंत चला आवत है। ठीक है। ए, पहले सुना, कपड़ा ना ये पहन के आऊ। कहू तोरे कपड़े नहीं ने? नहीं, असल में धोए उठे ना सब। चला ठीक है, तू फिर वही रास्ते में खड़ा हो गया, फिर हम जाब देख के चला वापस। ठीक, ठीक, ठीक। ठीक है। चला। ये बताओ पहले, इतने देर से का करते रहा तू? अरे यार, नहाए धोए लागे, कपड़ा पहने लागे, तैयार होए लागे, और का करत रहे ही? तैयार होए लागे ही, इतने देर से लखा थे, पसीने के मारे करिए होइए। बहुत नीक सकलिए हुआ था, जौन करिए होइए। बैठा मुँह बनाए के। चला, गाड़ी तो आया, तबे तो बात सुनत है, नहीं सुनित ना, हम क्यों बात आए? ना तो हम फोकट में लियाऊ ना जाइत के ओकर। चला, अच्छा, 100 रुपये तेल डला दिए। अरे, स्टार्ट करबे। का भा हो गड़िया में तोहरे? लागत है भैंस पनौती यार तू लगा दीन है। पनौती हम ना, पनौती तू है, बतावत है, नहाए धोए काहे के ना बाटे। एक काम ना करते? बड़ी मुश्किल से एक लड़की मिली रही, हमका लागत उहो हाथे से गए का। हम कहा थी एक काम करबे? का? एक काम कर, तू जा, चला जा घर, हम लड़की देखी आई। अब भाई जो ना दिमाग ना खराब करे, ऐसी बढ़िया हम दूसरे मनई खेल ले होइत ना, तब जो ना टाइप चला गा होई, तबे तक देख के चला आए होई। तो जाते हेर लेते ना, फिर हमको काहे कहबे भैया? अरे यार, तू ही रहा था जो हारे गाड़े सुनत है, और क्यों समाज जम्बे ना करत तो का बताई? मिस्त्री बोला हमका लागत है यार। ए भैया यार, जल्दी बुलावा यार, नहीं जानता है का बताई हम, हमका लागत है हम रणुए रह जाब, बियाहवे न हो। मोबाइल ना लेने बुलावा। ये ले, मोबाइल ये ले, नंबर वो डायल करे। जल्दी करबे यार फोन। पासवर्ड वो हम लगाए यहाँ, लगावा, खोला, नंबर बोलते ही। जल्दी बतावा भाई। 75069। अरे रुक बे यार, हैंग करती है मोबाइल, ये मन कहत है वहीं। बोला नंबरवा। 75069। 75069। 767672। 7676 72। 72। रुका तब करता ही। ले बतलाई ले। हेलो। मिस्त्री? हाँ, मिस्त्री बोलते हैं। कहा तो यार भैया, मैं यार गाड़ी यार खराब हो गया, आवत बना देते तनी। कहाँ पे है? कहाँ बाटी? अरे अपने कच्ची सड़किया पर ही। अरे अपने कच्ची सड़किया पर। चलो ठीक है, आओ। हाँ जल्दी आवा यार, दुल्हन जाता है देखे। हम तो कहत ही लइ ले तू ही ढोल, पूरे गाँव में डुग्गी पीट दे यार, लड़की देखे जात ही हम। हम कहे बता दी, क्या पता जल्दी आ जाए यार। जल्दी नहीं, सब आ जाए, बता बता, दिमाग हमार ना खराब करा। अबे का बताई भाई, बेचारी लखत होए हमका इतनी देर से, अबे तक आए ना, आए ना। मिस्त्री पता ना का करता है यार। हम तो कहते एक दाँय फोनवा और करा। अरे आवत रही है, तू तो हलबुला ना, जैसे तू ही बड़ा नोखे शादी करवाता है। नहीं, तू जा कइ लिया। ठीक है, हम जाते हैं घर कहाँ। अब मैं फिर पीट दे, बता देते, ढेर दिमाग ना खराब करा करा हमार। आइए ना, आइए। मिस्त्री, समनवा? समनवा यार, वह दुकानी पे बाटे, अब भागत चला आवत ही। चला देख ले। का हो? हाँ। ऐसी लीलगा उलगा लड़ा दे रहा का? नहीं, का कहिया थे, गए रहे हम बाबू, का पता लड़ा दे, हमका ना पता। कहो। हाँ मिस्त्री, बोला जल्दी। तू लड़ा दे यार। नहीं बाबू, बाबू। ए यार, हमका ये तोरे बाबू है यार। नहीं। देखत ही। जल्दी देखा मिस्त्री, जान ला बहुत देर होत गया है हमका। देर होत या त पैदल चला जा। पैदल ना जा पाउब, जानता इज्जत का सवाल है, नहीं पैदल ही चला जाइत हम। का भा मिस्त्री, का भा बे? अरे अभी बतावा का भय है ई एहमा? एमे स्टार्ट ना होता है, पता नहीं क्या थे बारे। अच्छा। हाँ। बगल हुआ। हाँ। ए यार, गड़बड़ है मामला। का हुआ? अरे देखा त ही यार। अरे, ओए। ओए, ओए। यार, तो अल्लाह यार बहुत। मिस्त्री बा एकदम तो लुल होई है। एका तोरी डाय हाथ का होए और? ए नहीं मिस्त्री पनौती यहाँ बतावा, गाड़ी में खराब कर देहन, जाता दुल्हन देखे। का? अरे तो वही जमान सही कह बोले बताते ही थे। यार स्टार्ट तो होत या लग जाते ना। हाँ, उतरब जाते हैं। मिस्त्री अबे जाया ना, हम सब चला जाए, जाया। ठीक है। स्टार्ट कर बे जल्दी, जल्दी कर। अरे। ई का भवा यार? का भाई करता है जो नाटे? आई स्टार्ट या लइके जाबो यार। अरे मिस्त्री जौने तेज से चलात है ना, शायद हम सब बचबो ना करब, उड़ाए दे हमहू सबका। अहो, ई गाड़ी आटे का? ना है, लड़की आटे, देखे में लड़की लागत है हमका। ज्यादा ना बोला। अरे यार, देखुआरी के बात है, हमका हर एक चीज में लड़की नजर आवती है, ये जान ले। हमका लग लेकिन भाई साहब, इतना आवाज ना करे के चाहिए यार। ले मिस्त्री देखा। जल्दी देखा मिस्त्री, जान ले का बताई। जान ले मिस्त्री, अगर केहू घर बसा देबे ना, तोहका बहुत दुआ मिले, बताए देते ही। अरे यार, तमाम यार, चिड़िया उड़िया घोंसला हम बनावत रही थे। अरे यार, हम ओकर बात ना करते, हमार घर बसावा यार। अरे तुम्हारा, मैं तो हाँ, घर हम बसाउब हो, पगलेटी बाटे यार। पगलेटी ना, जात रहे लड़किए देखे आए। एक यार एक्सीलेटर वायर टूट चुका है भैया। का मिस्त्री? एक्सीलेटर वायर टूट गया। तब तक कहे, नई गाड़ी ना ले पउबे, एसी लिया चलता है हमका। ए महाराज, इन तोहार गर्जी, हमार गर्जी ना बे, समझा? गर्ज गर्ज ना करे, ना ठिकाए ना, बता देते। बहुत माल है भाई, दो चार हाथ में दे दे, बता दे। ए भैया, अरे भाई, तो होश में हो जा। चल ना पाए, हमारा पैसा दो, हम चली। पैसा दे मिस्त्री का। मिस्त्री पैसा ना है। अरे तो यार, वहाँ दिहाड़ी छोड़ के हम आई गाड़ी बनवत रहे। दे। का? दे पैसा हो का? हमरे लगे मिठाई ले जाए के पैसा ना है ना, कहाँ से हम इनका दे मिस्त्री के पैसा? भा तू जा तो तू दे बे। एक काम कर, गाड़ी हमका दे। ए मिस्त्री यार, गाड़ी हमार है ना। अरे तो बनाए रहा भाई, ले जा पैसा दे के ना। ले जा मिस्त्री, ले जा इनके, ले जा गाड़ी, ले जा। सही है, गाड़ी गए भले। बाने मुँह लेके मन के भात चथे दे दी तेरे मुँह ना पर। दिमाग ना खराब कर, अब चला जा, जानता हम जाते दूसरे के देखे अब। देखे कब लुआर तो शादी हो, हम जाते हम। कैसे ना होए? ना होए शादी अब। भाई मार हो जाए माता, बता दे। का तू मार के देबे? हमार गाड़ी चल। और सुरेंद्र भाई, का हाल चाल है? बढ़िया है यार, अपन बताओ का हाल है? अरे यार। सुरेंद्र भैया, सुरेंद्र भैया। अरे यार, केस तू हड़बड़ान है यार, भाई गिराई देते हैं, का भा? हड़बड़ान ना, का कहते अगर तोहार गाड़ी खाली होत ना, तो हमका लिया के चला चलते भैया, बहुत जरूरी रहन यार। का भा, बतिया का है, बतौबे त? तू तो यार ऐसे बतलात हा कि खेदे उदे है का? अरे यार भैया, आज जात रहे लड़की देखे जौन आटे, बुलाए रहेन भाई, बड़ी उथा से मिली रही एक लड़की, का बताई यार, शिवम का कहे रहे, उनका गाड़िए खराब होइ गई, स्टार्ट ही ना होती है। तोहार गाड़ी होत लिया के चला चलते भैया, नहीं जान ले, हमार घर उजड़िए बनी। यार, गाड़ी तो है यार, लेकिन यार, ओका बाबू हमरे लइ गया है। हम चला चली, हमारे है गाड़ी। हाँ यार, ठीक तो कहा था, नहीं लिया जाते। चुप रहा यार, तू जानता ना, तब की जब गए रहे देखे ना लड़किया, यार हमका पसंद करे जगह नहीं पसंद कइ लेहे रही, एक तई जौन आटे हम न लिया जाब इनका। एमो घूमा तनिक तो यार। कहो यार, चेहरवा तो इनसे बढ़िया तहा लागत है, कैसे इनका पसंद कइ लिही? कहाँ बढ़िया बा, जौन चश्मो लगाए हैं वो। अरे यार, इतना मेंटेन से यहाँ तू आपे चेहरा देखा, इनका चेहरा देखा। लड़की देखा थी चश्मा के लगाया के ना, बिना चश्मा के करे। चश्मा वाले लड़कियाँ ज्यादा बढ़िया लागत हैं, ठीक है? लेकिन वो हमका पसंद कर ली कांकी। कहो प्रेम। हाँ। चला, देखे आपकी हमका ना पसंद बढ़िया लागत है, कैसे इनका पसंद कर ली यार? का बताई यार, हम जौन हुआँ जाए के बाद जब कह दी लड़किया ये आटे, तो हम कुछ बोलबे न भाई, भाई। नहीं, बात तो सही कहा था। तो यार, कैसे कीन जाए, बतावा? यार भैया, क्यों जल्दी सुन ले, नहीं जान ले, हमारा घर बसे से पहले जौन है उजड़ जाए। उजड़ जाए? हाँ। बसा तो इनका लिया जाता यार तू। हमका लिया तो हम बसा देब। देखा, बार बार एक चीज ना होए, अब की लिया जाए, अब की तोहिन को पसंद करिहे। चला ठीक है, ऐसे करा फिर यार, तो तू चलबे? यार हमका काम है, तू दोनों जन चला जाते हैं। यार तू रहता कुछ, हमका इनके ऊपर भरोसा ना है यार भाई। चला आओ, चला साथ तू चला, चला। अरे यार, इतना जने बटुर के चलब ठीक है? हाँ यार, सब ठीक है, चला। अरे यार, तू बात करता, चाहे हुआँ 15-20 जने जाए यार। अरे यार भाई, ऐसी बात है, फिर चला चलता ही, और का बताओ? गाँव सारा है, मैं मदद कर दे, ठीक है, ओका भला हो गया है, चला। कहो, पूरा गाँव सारा है ना? हाँ, हाँ, चला। चला यार, यार, सारे को हम ना चलब, तब कहाँ चलब? चला।